का करबू हमार बहिनी लोगन, आजकल का धिया पतोहियन का यतिया देखी नाई जाती, बर्दाश्त नाई होते। अब वहू पे त कहिहैं कि हमार पूजा करा, पूजा बगर दुबराइल भुखाइल रहइनी, बतावा। तनी हमार बहिनी लोगन खेतवा धनवा पनिया लई गइले में लेट लपेट होइ गइल, कुल घरे आए के हमरे मूड़े पर के बार नोची नवनी हो। का करी बहिनी लोगन, का करबे करी, इन्हनेन का राज रियासत आइल बा, चाहे जौने गौ भुजाइले, इन्हनेन का नखरा त हमसे बर्दाश्त नाई होत बाय। अब बहिनी हमरे 52 बीघा खेती बारी बा, बैठावे रोपे सोहई के बाटे धान बिया बेंगौर, लेकिन देखा इन्हनेन के कौनो पता नाई बाटे कुछु। अकठी हमरे घर में हमार मोटकी भैंसिया पतोह बा, ओकरे ढीढ़ा में हरदम आगी लगल रहे, ओकर ढीढ़ा जल सुलुगी जाए, जब देखा तब खाब, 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 खाली खाब। हे बहिनी, कौनो सुनत नाई है। कल्हिया बहिनी वही के मारे कुल रिसियाई गइल हनी, बोली देल रहली है। राती के तेला बुकवा लइके कुन्हिन के मीज घस के मनावे के परल। का करी बहिनी, गरजिए पहले गदहो के बाप कहाई के परला। ए मोटकन, मोटकन, ए दखिनाही, ललका, ए दुलहिन तीनों, कहाँ हौ लोगन? आवा देखा सबेर होइ गल, सूरज भगवान केतना उइ गइन, मूड़े कपारे पे आइ गइन, आवा देखा। आ, ई बुढ़ंची बोलती है अगा, ई तो ना, ना, ई बुढ़ंची ते आवाज नाई लगती बाय। लगा तो बूढ़ी अपने कैरेक्टर के साथे साथे अपनी आवाजियो के चेंज कइ देहल है। का करी हमार बहिनी लोगन, माई लोगन घर में से नाई निकलत हिन, मन कहत बा एक ठेका लेके गदहरी डारो, लेकिन का करी बहिनी, अब्बे जब बोलते बुझ सकते तो कुल खेतवा में जइहे नहीं झाँके। देख ला बहिनी लोगन, देख ला, जेकरे पतोह है नी ने, ओके तेल भुकवा लइके मालिश सुहरावे के पराला। नहीं बहिनी लोगन हमार, देखत त हइया हो, का हाकी बलौनी है, अक्को दाई कौनो बोलनी है, कौनो मीन कनी जुन किन्नी, जैसे लगत है केतना खटनी कै कै आया वाला रति बाटे नी। हमरे यही बुढ़पा हट्टी पे सब दिन जिंदगी भर केतना जांगर, केतना खटी खटी यहाँ लोगन के खियाई बतावा। एक दिन खातिर हमरे आई जाई बिटिया, ते लोगन का करेजा फाटे लगाला। उठ गइला हमार तीन पतोहिया, चला बढ़िया कइला, बड़े टाइम जुन से उठी गइला सवेरे, अब इन भोरवई में। अच्छा ठीक है, तोहर लोगन जा खेतवा रोपी सोहे आवा, हम घर खानवा बनावत बाटी। का करी हमार बहिनी लोगन, अगर नाई इतना दुलराई बछराई बा त कुल खेतवा जइबे नाई करिहे बैठावे। ओहो, ये हमार बड़की जीजी, ई सूरज भगवान पूरब से उए के बदला कैसे पश्चिम से आज उइ गई ने? ई बुढ़िया में इतना बदलाव कैसे आई गयल? जाए दे हमार दखिना बहिनी, जब ऐसे सुधार बदलाव आई जाता पैसे। ए हमार बुढ़ंचो, जात बाटी हमने खेतवा रोपे सोहे, लेकिन नीक नीक बनाई के खेतवा लेके आया, नहीं तो फिर जान जा कलिया कि नहीं खेत से भागी आईबे। ए हमार बूढ़ा, देखा खेतवा में तंचो लेट नाई होवे के चाही, तनी टाइम चुन पे लेके चली आया, नहीं तो जान लिया फिर कलिया कि नहीं अजुआ बैठ जाई खेत। अरे हमार बच्चा लोगन रोज रोज लेट होए, अब तोहा लोगन इतना हमें हड़काए दे रहला कलिया, त लेट होए पाई, आज एकदम बिल्कुल तंचो लेट नाई होई। हम तो आधा खाना बनाए भइली, तब तोहा लोगन के जनावे अइली। एक दाई तेवर मने जगावे आलनी, तोहा लोगन उठबे नाई कइला, त कहले, "अच्छा जाई आधा खाना बनाए ले, आधा खाना बनाए के तब आवत बाटी।" ए हमारी अम्मा, तब तो चल तो न परोस तू, परोस दे चली खाए ले तनी दुइ चार थरिया घटैया हिरकाए ले, तबे न चली खेतवा में। देखत हौ हमार बहिनी लोगन, अबहिन सुति के उठली बा, अबहिन मुँह नाई धोए बा, लेकिन चार थरिया हुरे के पहिले मैं चाही। ए हमारी अम्मा, और काहे न ठीका दई के अबकी धनवा बैठवाए न देहलू है? इतना खेत बारी बा, हमने के बैठावत बैठावत एकदम करिया हिया टूटी जाले। ए हमार बच्चा लोगन, जवन पैसा बहरवा दूसरवन के देबे, तोहले लोगन के उतना खियाए पियाए देबे। कवन जरूरी बा मनई मजूरिन के लगावे के, तोहला लोगन नाई मनई बाटा। हे हमारी अम्मा, लेकिन देखा, साँझे का मुर्गा बनाए के चाही, आ मुर्गा बनाए के हमन के खियाइबू, आ तब हमन जाब बैठावे। और ए हमार सासू मम्मी, तनी बजरिया से जिलेबी मंगाई ली है 10 किलो ले, हमें बहुत निक लगल रसदार जिलेबिया। धनवा बैठावत सोहत के खात के औरो मजा देले। और ए हमार सासू मम्मी, तनी ब्रेड समोसा मंगाई लिहा, मीठा के साथे तीखा रहल त औरो मजा आई जाले। देखत हौ हमार बहिनी लोगन, जितना हम बचत के चक्कर में हई, उतना ही इन्हने हमार बिल बैठावे के चक्कर में लागल हईन। एक मिली के फरमाइश बहिनी लोगन मुर्गा बाटे, आ दूसरकी मिली के जिलेबी बाटे, आ तीसरकी मिली के समोसा ब्रेड बाटे। का करी बहिनी लोगन, कैसो धनवा बैठ जात न तब ठेका ला ला नैहर खदेरित, जब धान निरावे के रहत तब बलाइत। अबहिन हमार बहिनी लोगन कैसे चुचुलाई मुचुलाई के बैठवाई ले धनवा। ठीक है हमार बच्चा लोगन, तोहर लोगन खेतवा में पहुँचा, आ हम लइके हाजिर होत बाटी कुल चीज। ए हमार बड़की जीजी, आ देखत बाटू, बुढ़ंची कुल बतिया झटाझट मान जाती बा, का बाती है? एकरे ऊपर आ जाओ, घड़ी सवार होइ गल बाटे, का कुल बतिया मानत बाटे? आ जाए दे तू हमार दखिना जीजी, भला होए, भला होए, बुढ़िया माने लगे हम इनका बाती, जवन हमने कही। हाँ रे दखिनैया, नहीं तो बुढ़िया अपन परिवार छिन्न भिन्न कइले रहे अपने बिटियन के चक्कर में। पता न कान काहे इतनी बेर इतना मनसाइल बा, बड़ा प्यार दुलार देखावत बा तीनों पतोहियन के ऊपर। ए हमारी अम्मा, ठीक है, अब हमने जात बाटी, आया तू, आया, ठीक है? कुहू हमार बड़की जीजी, जब पनिया भरा रहल खेतवा में तो खूब नीक लगत बा, गुबुर गुबुर धनवा बैठावत के बहुत नीक लागत। कुहू बड़की जीजी, मन करत बा हमारे पनिया में मकलाए के। हाँ हो हमार दखिना जीजी, हमार त कलैया मलैया खेले के मन करत बाए। नानी लोगन जोखी नाई कटतिन त औरत तहलोगन के कलैया मलैया खेले के मन करत। देखत बाटू गोड़वा में आया चपक लेती बाटिन जोखिया, तो बड़ी डेरी लगल नेन्हे नेन के देखी के बहुत घिन्ना लागल। ए हमार बड़की जीजी, ओन्हो जोखियो जानत हिन तोहरे देहिया मन के खूनवा बड़ा टेस्टी है, तोहरे देहिया मन के खूनवा ढेर होई गेल, निकारे के मारे ओन्हो जात बाटिन तू चपकती बाटिन। असहिये हो हमार बड़की जीजी, ललका बहिनी गलती नाई कहती बाटिन, हमनेन के तो नाई एको पकड़नी है। कोहो हमार बड़की जीजी, मीठे मीठे कमरिया दर्द करत बाय, हमार ते मीठे मीठे कमरिया दर्द शुरू होत बाय। 5 बीघा निहुरे निहुरे बैठावत बैठावत कमर टूटी जाती बाय। आ नाई देखत बाटू हमार दखिनहा जीजी, बड़की जीजी के पहटा सबसे पीछे बाय। बड़की जीजी कुल जगह पीछे रहैनी काम कइले में, आ खइले में त आगे रहैनी, खइले में त पूछा मत, असुर हैनी असुर। यतना त बुढ़ंची के दरजाए के आया लहनी है कि बुढ़ंची सबेरे बनाए के ले आए सबेरे से, आ 5 बीघा हमने बैठाए नवनी बुढ़ंची के कौनो अतै पतै नाई बाटे। ए कलुआ, तोके नरैनी माई उठा ले जाए, का पनिया में चप्प चप्प कइले बाटे, तोके बड़ी मजा आवती बा, छिट्टा मारत बाटे। बहुत मजा आवेले हमारी अम्मा, बहुत मजा आवेले पनिया में लोटत खेलत के जब धनवा बैठल यही सीजन में तो हमें बहुत मजा आवेले। फेंक देहनी थरिया बलम गइले झरिया, पहुँचले कि ना, पहुँचले कि ना, उनके जिया में लहरिया, पहुँचले कि ना। फेंक देहनी थरिया बलम गइले झरिया, पहुँचले कि ना, पहुँचले कि ना, उनके जिया में लहरिया, पहुँचले कि ना। ए हमार बड़की जीजी, काहे तू बहुत शांत मरले बाटू? अये हमार बड़की जीजी, कढ़ा द, कढ़ा द हमार बड़की जीजी, लहाए द, लहाए द्या, जल्दी जल्दी सेराइ जाए। गाय गाय के बैठावे हमार बड़की जीजी, मजा आइ जाले। अपने निदिया के कई नवा दवाई पिया, तोहे के जगाई पिया ना। अपने निदिया के कई नवा दवाई पिया, तोहे के जगाई पिया ना। अपने निदिया के कई नवा दवाई पिया, तोहे के जगाई पिया ना। अपने निदिया के कई नवा दवाई पिया, तोहे के जगाई पिया ना। एक तो गोदी में गदेला, दूसरा सासू के झमेला। एक तो गोदी में गदेला, दूसरा सासू के झमेला। एक तो गोदी में गदेला, दूसरा सासू के झमेला। एक तो गोदी में गदेला, दूसरा सासू के झमेला। और तो तीसरे रोज रोज तुहे के जगाई पिया, कै नवा दवाई पिया ना। और तो तीसरे रोज रोज तुहे के जगाई पिया, कै नवा दवाई पिया ना। अपने निदिया के कई नवा दवाई पिया, रोज रोज के जगाई पिया ना। अपने निदिया के कई नवा दवाई पिया, रोज रोज के जगाई पिया ना। अपने निदिया के कई नवा दवाई पिया, रोज के जगाई पिया ना। अपने निदिया के कई नवा दवाई पिया, रोज के जगाई पिया ना। ए हमार तीनों बहुरिया, आवा जुड़ाए ला कुल्हिन, आवा अब नाश्ता पानी कर ले आ। अरे हमारे बूढ़ा अम्मा, तो जिलेबी लेके आई बाटू, हम तो कुल्हे जलेबिया खाबे। आवा कलुआ तहू के मिली, लेकिन तो पहिले हमरे तीनों पतोहिन से जौन उबरी तवन मिली तोके। बड़ा सबेर कैलू हमारे अम्मा, बड़े सौकेरे चल परलू है अपने बुढ़ावा के लियाई के लैला मजनू बनी के। का करबू हमार बड़की जीजी, नाई जनतू का बूढ़ा के, जब तक बुढ़ऊ के नाई लियाई लेतिन एको परग नाई घुसुकतिनी। तबे तो हो हमार बड़की जीजी ललका बहिनी, बूढ़ा के कहिला बुढ़ऊ के जंतर बनाई के अपने गटैया में लटकाई लेवल करा चौबीसों घंटा। तोहनो जवन बाटा खूब नीक नीक मजाक कइ लेत बाटा। हे कुलिन, आवा चला ये पेड़वा के छाह मा, बड़ा घाम लागत बा। कुलिन चला जुड़ा सयार ल्या, अहइ नाश्ता पानी कइ ला, तब आई कुलिन सोह्या। कहो हमार दीदी बहिनी लोगन, हमार लोगन नाई मनई है का? हई बूढ़ा के ढेर घाम बतास लागत बाय। सबेरे से हमार लोगन आयल बाटी खेते, न नाश्ता न पानी, 5 बीघा बैठा नौली, लेकिन देख ल बूढ़ा के। हे ललकी दखिनैया, चला अब देखा, जिलेबिया केतना नीक महकति बा, एकदम सिंहल गम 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 महकति बा। हमार जिभिया त लप लप दुइ चार दाई पहुँच के कि जिलेबिया परसे आई गईली। तब तो मटकनवा त जुठारू देल होइबी जिलेबियो, अक्को हम छाता बूढ़ी बूढ़न के नाई खाए लायक बचल होई। चला हो ललका बहिनी, चला आवा, नाश्ता पानी लइके एकदम से का करी, पेटवा में त चूहा काटे लगने हवे। जो तो बूढ़ा थोड़ी देर अवर लेट कइले होतू ने, त बुढ़िए बूढ़न के यही में हर बांध के ने, नाद के जोति देइत, हेंगवाई देत यही में। बहुत मोगली बाटू तू, कुछ करा नाई मंगतू बूढ़ा। का करी हमार बच्चा, घरो बहुत काम रहले, अब जनती बाटू बुढ़ापा पर के देह बा, तबो एतना छरफरे से बनावत रहनी है, बनाई के जल्दी जल्दी लइके अइली है। चला बच्चा लोगन चला, जिलेबिया जुड़ाई जाती बाय। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।